हाँ, तो ला पकड़ा, दिन में बकरी चरवावत रहा। पास बा का? पास ना, फेल भइला। अरे, सारे तो कैसे फेल हो गया रे? हाँ? सारे, हाँ? सारे बेइज्जत काम। सारे। यार, बराते घरे खूब मजा आया भाई, नाचे उचे में। यार, एक ठे लड़की लखत रही, कलम कापी ना लइ गए रहे, धोखा होई। जाए आज हमरे गाँव में बरात आवत बा, देखत ही पेल के एकदम ट्यूब लाइट वाइट पेले हैं। वो ना काम कर पाए यार, ये काम करब। मान ल हमार लड़के तो नंबर 1 पे आई बा। अब करिए भैया बहुत फेंकत रहन, चलिए देखी करिए भैया के लड़के के रिजल्ट का हाल बा। माई, आय। चल खनवा बना। हम खनवा ना बनाई। काहे के? तोहर मेहरारू बना। अरे मेहरारू तो नैहरे बाटे। नैहरे काहे के रहे? आज बनाई जब बजाब लिया का सजवा के। हाँ, लिया आवा। अरे हमरे ससुररिये सड़ुनी के शादी परा बा ना। हाँ। हाँ, हाँ, जिन करा चल खनवा बनवा, भूख लाग बा। भूख लाग बा, का करी? हमरे भूख लाग बा। तो चल बना। हम ना बनाई। ना बनाईबू? हम जाई बनाई? जा बनवा खिला। अरे, तो मेहरारू से परेशान, ऊपर से तू परेशान करे, बनाई दे तू खनवा। हम ना बनाई। का हो करिया? का राजू? तनी हरियन आवा। का आई राजू, हमार लड़के बहिन बराते गए बा। हमार लड़किया तो 101 परसेंट पाई बा। का राजू मन्नू, इतना जिन फेंका, 1.25 परसेंट हो, तू 101 परसेंट बतावत है। पास का होई, तोहार लड़के एकदम जैसे कौनो जग जीत के आई बाटे। अरे मेहनत करे है, तब कहा थे ना लड़के के पीछे। हाँ, तो हमरा लड़के मेहनत करे, बब्बा आज ये दिखाई थे। कहाँ बा लड़के तोहार? ओरे लड़के सक्को नंबर कम होत बताया। अच्छी बात है, लड़कवा बा तोहर कहाँ? अरे 900 गुंडा मर गइले झुलनिया तर दबाई के। चली मन्नू भैया के देखी और करिया भैया के मिठाई खियाए आई। दिक्कत ना बा, लड़किया फर्स्ट निकरे बा। तो मेहरारू खुदे टेंशन, मन्नू हाथ जोड़त है, कुछ डिस्टर्ब न करा भाई। अरे करिए भैया, पूछत है खुशी की बात है। ओह नो! कहाँ घर में जाती है सारे? सारा ये देखा थे इनके लड़के 101 परसेंट पाए बा। कहाँ घर में जाते रे? हम तो पास हो गया है, कौनो टेंशन ना बा। ये देखी सुनीलवा पास बा कि ना है। खूब दिन भर बकरी चरावत रहेन, बे पता ही चली। हाँ भैया, फोन जिन करा, अबहीं समय ना बा, मिठाई बांटत है, हमार लड़के फर्स्ट निकरा बा। पार्टी, पार्टी तो टेंशन ना बा, पार्टी संजय फुल बा, जौन मन कहे तौन खा पिया, टेंशन ना बा। अरे आवा, आवा, कोनो बात नहीं, ठीक, ठीक, ठीक। हम तो अनपढ़ है, हमें कब तक के परसेंट होत है? अरे राजू, तू अनपढ़ गंवार है, हमसे पूछे, हम तो पढ़ा लिखा है। अच्छा, 100 परसेंट का होत भैया, बताइए। 100 परसेंट मतलब तोहार लड़के गाँव में फर्स्ट पास आए बाटे, ठीक बा? हाँ, करिए भैया। का भाई? नमस्ते भैया। नमस्ते। नमस्ते चाचा। अरे पढ़ा लिखा है बेटवा, हाथ जोड़ नमस्ते ना के गोड़ धई जात है। तो नमस्ते भैया। हाँ, ठीक, ठीक, ठीक। चाचा नमस्ते। नमस्ते चाचा। 12 में पास होइ गया है अब की। अरे, हमारा लड़का पास में मिठाई लाए है। तोरे सुनील का हाल बा हो? ए! ओह नो! करे सारे, कब से बुलाते घर हमारा जाते, निकल सारे। कराऊ देखा तो मिठाई ले ला, इनका लड़के पास बाबा। बाबा, नौ चक्का ही देई। सराऊ कब से बुलावत ही तोका, चल सारे पहले रोल नंबर बताओ। ओह नो! सराऊ ने देखा था दू दू जना मिठाई लेके आन, चल बताओ। सब दुबारा एक मजा लेथन, बताओ सारे रोल नंबर जल्दी से। तू बता दे बाबू। अरे सारे हम पढ़त हई। अरे बता तू। ओ, 2271 लिखा हो। ई तो राजू सुल्तानपुर के पिन कोड बतावत है। जा सारे लेके तुरंत जा। सराऊ बराती सा है ना बहिन के। मन्नू बाबा, ला मिठाई खा, लड़का हमार पास बा, और चली कहूँ देखी। करिए भैया, ला राजू। देखा भाई, हम बहिन मिठाई न खाब है, जब तक हमने लड़के के देख लेने सार पास भाई फेल भाई बा, तब तक भाई हम मिठाई न खाब है। बड़ा टेंशन दे भाई, दोनों जने टेंशन दे। और ये तो जैसे एकदम जैसे कुछ तीर मार के आए हैं, पास भए हैं। करिए भैया, तू मिठाई खा, हम चलते ही काम पे। अरे राजू, लड़कियों से मंगाइबे प्रवेश पत्रवा। पापा। का भाई? पापा। अरे बताइबे। एक ठे बात कही। अरे बात तो का कहबे, तब तो अब तो पास है, टेंशन का, अब का लेबे? गाड़ी, अपाची, सुपर, साइकिल, का लेबे? पापा, हम तो जूता लायक काम करे है। अरे जूता कौन बात, चल ले आई थी दूसर। पापा, हम फेल है। फेल है साले, रुका। पापा, मारा जाए। पापा, मारा जाए। रुका। अरे चाचा का? मारा जाए। अरे चाचा, ए। पापा, अरे मारा चाचा, ए। अरे हाथ। पापा, मारा जिन। ए, पापा। अरे, ए। अरे राजू, का लड़िकवा को ना, तू पास भया, तोरे रोब तइबे करे। इनका ससुर, मिठाई हम बंटवाए पूरी गाँव। निकल ले, निकल ले, निकल, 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 अरे, निकल, निकल, निकल। का राजू चाचा लड़िकवा के मारने, फोन आवत उठावा राजू। चला, आवत है घरा, तोका बताई था, आवत है, रुका। आवत है। सार मिठाई लइके बाट, भले सारे फेल होइए। ये इसमें लगे मिठाई लइके आए। मिठाई लइके आए। लड़िकवा के निकाली। निकारा, हमार लड़िकवा पास भा जानत है। उनके लड़के के नहीं ना उ बाटे। लहो। देखा राजू, का लेट करते हैं, हमसे खुशी बर्दाश्त ना होत बा। उनके लड़के फेल बहुत लड्डू अइसन पेलत हैं जैसे। हाथ ला पकड़ा, दिन में बकरी चरवावत रहा। पास बा का? पास ना, फेल भइला। अरे, सारे तो कैसे फेल हो गया रे? हाँ? सारे, हाँ? सारे बेइज्जत काम। सारे, छोड़, सारे बारात करत है, हाँ? बारात कर सारे। का? अरे, अब चाप मार डरबा का राजू? हमका छोड़ दे बाबू। सारे। गलती हो गई। साट और देखा सारा, गुंडा बा है। गुंडा बा सारे। अरे, राय दो, ए। गुंडा बा सारे। कैसे फेल भा सारे? कहाँ भागत है? अरे राजू, करिए भैया, मार नहीं बे का यार तू? छोड़ दे बाबू, छोड़ दे, छोड़ दे बाबू हमका। उठ सर, उठ, उठ। बाबू, तोहरो गलती है के? कौन हमार गलती है? सारे पढ़ाई लिखाई, पढ़ात रहे। पढ़ के आवत रहे बाबू, कहते छेड़ी छोड़ दे। सारा उ छेड़ी चढ़ा के लौंडिया बाजी करत रहा स्कूल में जाके। तोहार रोज शिकायत आवत रहा स्कूल में से, तोहार लड़के अस बा, अस बा। अभी सारे कौन मेल पहने है रे? ए भैया, ए। का हो? अरे राजू, एक नंबर हमसे गलत होइ गया, सुशील नाम के निकल गया, सुनील नाम है ना एकर। तब? राजू, तोहार लड़िको पास बा। हाँ, शाबाश, शाबाश। चल बेटा, टेंशन ना ले, चल। ले, 100 ठी रुपया ले, जा खा मिठाई ले। जा, ऐश कर। 100 रुपये में बाबू मिठाई खाई कि दवाई कराई? प्रवेश पत्र। चलते ही घरे राजू। लड़किया केतना ना मारो यार राजू, नेट प्रॉब्लम। अरे तो यार, तोहरे तो गलती है क्या? पेल दिया, पेलवा दिया हमारे लड़के के अंदर। अरे तो राजू, नेट के प्रॉब्लम रहा, होई जात है गलती। अरे तो यार, ये तो कर, ये बतावे चाहे ना, पेल बता दिया तो हनुमान कहि दे होई तब लगी। चल, घरे चल, टेंशन न ले। हाँ, चल। हाँ, यारी कहाँ, यारी घर। जा, घरे जा यार। हाँ, हाँ, एकदम पार्टी हो, जा। चल। अरे, ठंडा समोसा कुल रहे यार। चलो, चलो।